अरे ओ मोटका दुलहिन, मोटका दुलहिन। अरे का बा बाबू, का बा गोहरावत हव? अरे तनिका हियाँ आउ तू मोटका दुलहिन, कुछ काम आहे तुही से। अरे जल्दी आउ तू। आइ जात हमार मोटकी पतोहिया, केहू आहे नहीं, हमरे बुढ़ियवा नहीं ना। चुप्पे से गटइया के हरवा नौलखा दइ दीत, तब भले रहते। सब पतोहियन के लगा बाटे, हमरी मोटकी पतोहिया के लगा नाई ना। लावा ही चुप्पे दइ दीत, कौनो देखे न पौती त भले रहते। ललकी दखिनाहिन पतोहिया हमार पहिनत ही, त हमार मोटकी पतोहिया सबके गटई लखत है, त वहू के जियरा हहकत है कि हमरे लगा होत त हमहू पहिनित, लेकिन ओकरे लगा हइये नहीं ना, त का करी भइया बाबू हरो। हम कहेन लाओ एक ठी अपनी मोटकी पतोहियो के ताई चुप्पे से खरीद के दइ दी, हमार मोटकी पतोहिया पहिने तो आखिर कम से कम जब तक रहे। का बा बाबू, काहे ताई हमका बलाए हो तू? अरे मोटका दुलहिन, हम तोहरी ताई कुछ लावा ही तोहफा, यही ताई तुहका बलाएन। अरे बाबू, तू हमरी ताई कहिया से गिफ्ट लावे लाग्या? आय बाबू, हम तो जानती नहीं रहे कि तू हमरी ताई गिफ्ट लउबा। ए मोटकी पतोहिया, हम तोहरी ताई गिफ्ट लावा ही, बड़ी सुंदर गिफ्ट बा, यही जान लियो। आ लिया, लइ लिया, चुप्पे धइ लिहू। ए बाबू, अरे दिए त दिए, बूढ़ा दिए हमका गिफ्ट, तू काहे दियत हा? आय? अरे मोटकी पतोहिया, चाही बूढ़ा दिए चाही हम दी, बात यक्कै परी। वही दइहें तबो हमरे रुपयवा लागे, हम दियब तबो हमरे रुपयवा लागे। मोटकी पतोहिया, ऐसे अच्छा हम दीत है, चुपाई मार के तै धइ ले, बोल ना ज्यादा। यहरी वहरी के दुनिया भरे का ऊ ना पूछा हमसे कि काहे के दीत है, काहे का नाय। यह या मोटकी पतोहिया, तोहरी ताई गिफ्टिया लावा ही देखा, या गटई के हार लावा ही 9 लखा, आ एक ठी पाउजिया लाई देहन तोहरी ताई। हम कहेन सब पहिनत ही, तोहरे लगे नाय ना, तो तोहरी ताई लाओ खरीद दी चुप्पे से। सही में कहत ही बाबू, हमरे तो यकीने नाय होता तू हमका इतना मोहात है। हम जानता ही नाही रहेन अबहीं तक का बाबू, तू हमसे इतना प्यार करत हो। ऐसे न जानबू मोटकी पतोहिया, तू ऐसे न जानबू हम तोका कितना मयाइत ही। एक दिन कहत रहू हू, तो वही दिन हम प्रण कइले हन कि अपनी पतोहिया के ताई हम जरूर से जरूर नौलखा हार लाउब। सब कुछ बा हमरी पतोहिया के लगे, लेकिन नौलखा हार और पाउजिया बा नाय ना, अब उहै बनवावे के बाय। आ चुप्पे से ले आएन फिर हम कहेन अपनी मोटकी पतोहिया का दइ दी। बाबू, लेकिन एक बात यह है, लावत रहा, लेकिन ललकी दखिनाही अगर देख लेइहें तो झगड़ा मचा देइहें, झगड़ा घरा में। अरे हमार मोटकी पतोहिया, यही ता त कहत ही, चुप्पे लइ लिया, लइके जा धइ लिया, एक्कौ मिली देखे ना पावे, नहीं त दुई खान कहिए करत है बुढ़ऊ, दुई खान, ये कहिए। और यही ताई हम वनके दुइनो के लगा रहा, त हम ना लेहन वनकी दुइनो मिलक ताई, चुअरी से तोहरी ताई ला आए देहने। ललकी दखिनाही के नैहरे वाले केतना अमीर रहे हे, तो वही दुइनो वनका दुइनो जनी का ढेर ढेर सोना चांदी लदा के पठाए रहे, पहिनत ही, और तोहरे नैहरे वाले गरीब रहे, तो तूका दई नहीं पाए, तू पहिने का ना पौतू, तो का करबू? तो यही के ताई हम तोहरे ताई लाई देहने। हम कहेन मोटकी पतोहिया के ताई अपने लाई दी, उनके दुइ जनी के तो हइये बाटे। बूढ़ा ना जाने पावे मोटकी पतोहिया, नहीं बुढ़िया तो और हमरे जियरा का खइहाँ से लगाए दे। सबकी चुअरी से लावा ही तोहरी ताई। है बाबू, अम्मा ना जाने पइहें, घबरा ना तू। हम केहू से बताउब ना, लइ जात ही चुप्पे से धइ लेबे। हे भगवान, हे भगवान, ई का हम देखत ही? हे ललका जीजी, हमरे तो ऐसे लागत है कि चक्कर आइ जाए, चक्कर। अब हम गिर परबे, सही में कहत ही ललका जीजी, ई मोटकी भैंसिया हथिया का करती है? ई हम ना जानत रहेन कि बड़की जीजी ऐसे करिहें। जा बड़की जीजी, तनी तू सातिर निकसिउ, तनी तू सातिर निकसिउ, गटई हमार सबके काटती है। जा मोटका भैंसिया गदहेउ, तूका तो बड़की जीजी कहत हमरे शरम लागती है। ई कहत यहाँ से रे दखिनाही, ई मोटकी भैंसिया, ई हमार तोहार जेठानी है कि सातिर निकसी सातिर, ई जनम का दुश्मन आए। भतार काटी मोटकी भैंसिया गदहिया। चल बूढ़ा से बतावा जाए, चल बुढ़ियावा से, ई नाही तो बुढ़ौने पे डुअरा डाल दे लागत है। ई बुढ़ऊ पे डुअरा डारती है मोटकी भैंसिया। ई सातिर निकसी, छिनार निकसी, ई चोट्टिन निकसी, छिनारू निकरी गई। ई बहुत सातिर है मोटकी भैंसिया गदहिया। अरे बड़की जीजी, चल तू बूढ़ा का बलाए लावा जात, बूढ़ा का। वहू देख लेती अपनी अखिया से। इनके दुइ जने का है, कर दसना ये दुइ जने का करता है। का बताई बाबू, हम कबो सपने में नाई सोचे रहेन कि तू हमका एतरा मयाबो। एतना तू हमका मोहात है, अपनी बिटिया की नइया हमका जानत है। अरे मोटका दुलहिन, आज जान लिया, आज जान लिया कि हम तुमका केतना मोहाई थी, हम बहुत मयाई थी, यही जान लिया मोटका दुलहिन। वही दुई पतुआ से ज्यादा तुमका मयाई थी हम। सही में बाबू, हम सपने में ना सोचे रहेनी, ए तरह तो हमार महतारी बाप हमका ना प्यार मोहब्बत केहे रहा, जेतना तू हमार ससुर होई के हमर इतना बाप हमार बन गए बाबू। तू हमका बहुत मयात ह, जौन जौन ख्वाहिश नाय पूर कर पाए रहन सस नैहरे में, ऊ ख्वाहिश हमार पूर कर दिया था बाबू। ससुरे में जब से आयन, बनवारी जी से बहुत दाएं कहेने कि हमरी ताईं नौलखा हार लाई दिया, एक ठी पाउजिया लाई दिया, लेकिन कबो नाहीं सुने कबो। तब आज तू हमरी ताईं लाए देहा बाबू। अरे मोटका दुलहिन, तू हमसे बतावा जिन, हम सब जानत ही। और बनवरिया ससुर का छुट्टी नाहीं ना, काव तोहरी ताईं लाए। तू सबका ख्याल रखत हू, सास के रखा, ससुर के रखा, मनसेधू के रखा, देउरानी के रखा, देवरिन के रखा, और तोहार ख्याल केहू ना रखते मोटका दुलहिन। यही ताईं तोहार ख्याल अब हम रखब मोटका दुलहिन, घबरा ना। जो तोहार ख्याल केहू रखे वाला ना है ना, तब हम ही तोहार ख्याल रखब। जवन चाहे, जवन तूका चाही, वका हमका बताऊ, हम तोहरी ताईं लायक तुरंत हाजिर करब। हम कहा था बाबू, हमरे तो बड़ी रोवाई आवती है, जान ले। हम तुमसे का बताई बाबू, इतना तो प्यार हम नैहरे में ना पाए अपने बाप महतारी से, जितना प्यार मोहब्बत तोहरे घरे आए के तुमसे हमें मिलती है आज बाबू। रुआवा ना हमार मोटका पतोहियऊ, रुआवा ना, तू चिंता ना करा, हम तोहार बुढ़ऊ ना होई, हम जान लिया तोहार बाप होई, तोहार बाप। जई दिन जिंदा रहबै ना, तई दिन तुहका कमाई खवाऊ हम। तू घबरा ना, तू बस खाली अपनी बूढ़ा से ना बताऊ बस, नहीं बूढ़ा से, बूढ़ा जाने पाए जइहें ना, तो इहे कहिए कि जौन है पतोहिया का लाए लाए सब दई दियत हैं, हमें तो कुछ दियबे नहीं करते, इहे कहिए। बस बाबू, अब हमें कुछ नहीं चाही, जौन हमें दे दे एतना, एतना हमें बहुत है बाबू। अब हमें कुछ देहा ना बाबू तू, नहीं तो जी देखे उल्टा सीधा हमें बहुत कुछ सब ही कहे। ऐसे बाबू हमें कुछ नहीं चाहिए अब तोहार, हम कुछ न लेबे। हमरे लगे जौन नाहीं रहा, तौन हम पाई गए न। ये बूढ़ा देख लिया, अपने मोटका भैंसिया उगर राजी लीला, अंदर अंदर कवन गुल खिलावती हैं। देखा, देखा बूढ़ा, काउ बताई, हमसे तो देखा देखा नाहीं जात है बूढ़ा। छी, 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 ये सब मोटकी भैंसिया के लाज शरम नाई ना देखत है। बुढ़ऊ का पकड़ के कहुनियाए बा, ई गदहिया कहुनियाए बाई, या तेरी मोटकी भैंसिया की, ऐसे करे लाज शरम नाई ना। ससुर है ससुर, जा मोटका भैंसिया, जा, यस तू नाकली हाथ धो के पी गयू। ए भगवान, ई बुढ़ौना भगौती काटा, ई बहिरे बहिरे त मुँह मारते रहा, ई घरहू में मुँह मारे लाग भगौती माई एका लई जाती हैं हैजा काटे का उठाए के, उछिन्नी काटे का, ई पतोह बिटिया ना छोड़े, एका हैजा माई पकड़ती हैं भगौती काटा बुढ़वा का। मोटकी भैंसिया गदहिया जौन बा, पड़ियावा, हथिया जौन बा, हथिया, देखत है, एकरे यस नाय लाज शरम लागत है। इहे मना कहता पछवा से अब लई जाके छुरिया भोंक दी, छुरिया भोंक दी, हलाल कई दिया का, मोटकी भैंसिया गदहिया का। कहाँ बारे चकुइया, कहाँ बारे ललकी दखिनही चकुइया? ले आओ तो, ले आओ तो का चीर डाई एके पेटवा, ले का फाड़ दे का हलाल करी आज, एका हलाल करब आज एका, कभी ना हलाल कई दे छोड़ब ना। देखत है, देखत है, एक मोटकी भैंसिया गदहिया कैसे पकड़ के चपकी बा। ऐसे करे सहूर नाय ना शरम लिहाज धो के पी गई बा। ऐसे करे एकदम से नाक लिहाज नाय ना, एकदम से बही गई बा। ई बनवरिया भगवती माई का लई जात, इहो नहीं आपन मेहर काबू में कर पावत। ई आपन मेहर तो अपने कब्जा में केहे रही।